वाह वाह, इतना मस्त गोझिया बा कि हम का बताई। अरे भैया, बहिनी, दीदी लोग, बहुत मस्त गोझिया बनाए हैं हम, एकदम बढ़िया खोआ वाली गोझिया, खोआ वाली। अब आपो सब जने आवत जाए हमरे खिया गोझिया खाए, आ होली वोली मनावत जाए बढ़िया। एकदम नंबर 1 के गोझिया बनाए हैं, नंबर 1 के गोझिया, यूट्यूब पर देख के। अरे काशी जइबू कि पटना जइबू कि जइबू तू रुसिया में, काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा बा गुझिया में। काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा बा गुझिया में। बड़ा मजा बा गुझिया में, हाँ, बड़ा मजा बा गुझिया में। काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा बा गुझिया में। काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा बा गुझिया में, बड़ा मजा बा गुझिया में। अरे ई के हुए बहिनी? इनका जैसे गवैया लागत है, गवैया हुए का जानो। नमस्ते मम्मी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। आवा बैठा, बैठा भैया, बैठा, आवा खटिया बैठा, बैठो भैया, बैठो, खटिया बैठो। अरे बैठ रहा हूँ मम्मी जी, बैठ रहा हूँ। जुगुर छल्ला, ए बहिनी जुगुर छल्ला, बहरे आवा बहिनी, बहरे आवा, गवैया आए हैं, पानी वानी लेके आवा बहिनी, गोझिया ओझिया लेके आवा गवैया ताई। अरे नहीं मम्मी जी, पानी वानी हमें नहीं पीना है, पानी वानी पी के आए हैं हम, प्यास नहीं लगी हमें। और बताइए, घर पे सब लोग बढ़िया हैं, हाल चाल बढ़िया है? हाँ भैया, सब भले बाटे। आपन बतावा भैया, तहारी अम्मा उम्मा भले हैं? हाँ मम्मी जी, हाँ, सब बढ़िया है, सब बढ़िया है। बढ़िया चाही भैया, बढ़िया चाही। जुगुर छल्ला, ए बहिनी जुगुर छल्ला, हाली लेके आवा पनिया हो। अरे मम्मी जी, आप फालतू में परेशान हो रही हैं, पानी वानी हमें नहीं पीना है, पानी वानी पी के आए हैं, प्यास नहीं लगी है। अरे भैया, ससुरारी में आया है, पनिया न पीबा, हैं? बहुत बढ़िया गोझिया बनाए है भैया, कभो खाए ना हुआ बाबा से गोझिया, नंबर 1 के गोझिया बनाए है यूट्यूब पर देख के। खाए के तब देखा, तब कहबा कि हाँ, ससुरारी में गोझिया खाए रहे। हाँ ना, लिया गोझिया ओझिया खवावा तू अपने दमाद का, बहुत मोहात ही। चश्माहू का लिया खवावा गोझिया ओझिया। अरे चुप रह जुगुर छल्ली, ऐसे बोले के चाही? खा गवैया खा, पानी वानी पिया भैया, पानी वानी पिया, खा, गोझिया खा लिया। और का करे का आवे लाग गया तू, आय? के कहिस तोका आवे का, केसे पूछ के आया हमरे घरे तू? का करे आया है, यहाँ शकल दिखावे आया है अपन? अरे तो क्या करें, जब टाइम ही नहीं मिलता था तो कैसे आ जाएं, नौकरी छोड़ के चले आए। अब छुट्टी हुई है होली की 2 दिन की तो फिर आए हैं। मम्मी भी बोली जाओ मिल आओ, देख आओ सबको, तो फिर चले आए। अब तुम गुस्सा हो रही हो। अरे त आवे के छुट्टी नाई मिलत रही ही, त कम से कम फोन तो कइ सकत रहे हो, है? कहियो फोन करत हो, हैं? फोन करत हो कहियो? 6 महीना होइगा, 6 महीना में हमहीं जब फोन करे है तो करे है, उहो बूढ़ा से बात भई, बूढ़ा से। अक्को दाई बात नाई करे है, फोन करे तो बतिया लगी बाय। अब कहाँ से करबा फोनमा? कहत रहे कि तोहका टच मोबाइल दियब, टच मोबाइल दियब। और टच का भाई, कीपैडो नाई मिली, टच मोबाइल का दिया बा? अरे तो कह तो रहे थे कि अकाउंट नंबर दे दो, पैसा भेज दे, अपना खरीद लेना फोन जाके स्मार्टफोन। तो फिर तुम्हारा अकाउंट ही नहीं है तो हम पैसा कैसे भेज दें, बताओ, तुम ही बताओ। अरे हमें सिखावा ना, जाने कि नहीं, जेका दिए होत है उ दे दिया था, हैं? खरीद के लाई के दे दिए होते हो। देख रही हो मम्मी जी, देख रही हो कैसे हमसे झगड़ा कर रही है, कैसे लड़ रही है, कैसे बोल रही है। अच्छा ए जुगुर छल्ला बहिनी, जा तू घरे जा, घरे अंदर जाके खाना वाना बनावा, गवैया का मुर्गा उर्गा बनावा, आ हियाँ खड़ी होके झगड़ा ना करा, हाँ? गवैया हुआ, ऐसे ना बोले के चाही, जानू? जाके बढ़िया मस्त गर्मा गर्म खाना बनावा, मुर्गा उर्गा बना लिया। हाँ बहिनी, इतना दिन बाद हमरे गवैया आए हैं, तो बढ़िया उनका नीक नीक बनाए बनाए खवावे कि ऐसे तैसे सूखा सूखा खवावे। जा जुगुर छल्ला जा, हाली से जाके मुर्गा उर्गा बनावा बढ़िया मस्त। मुर्गा ना तब्बे बकरा बनाई दियब हमें की ताई, चश्माहू क ताई। जाए के तू बनावा मुर्गा और इनका खवावा, तू कसौ की हुए तो। हम मुर्गा उर्गा बनाए के ना खवाउब इनका। और तोहरे कहे से पानी दे दियो, ना तो इनका पानी ना पूछित हम। अम्मी जी देखा, सुना आपने? मैं जा रहा हूँ, अब जा रहा हूँ, अब यहाँ 1 मिनट भी नहीं रुकूंगा। नहीं भैया नहीं, रुकी जा गवैया, रुकी जा बहिनी, ना जा भैया, बैठा, खाना वाना खाए वाए लिया, अब बिहान जाए आपन होली वोली मनाई के। ऐसे ना जा भैया रिसियाई के, इतना दिन बाद आए हैं, ऐसे ना जा रिसियाई के, बैठा भैया, बैठा। अरे मम्मी जी, अब बैठे ही क्या, देख रही हो कैसे हमें बोल के गई आपकी बेटी, अब क्या बैठे यहाँ पे? अरे भैया, हमरी खातिर रुकी जा भैया, हमरी खातिर रुकी जा। उ पागल ही है, ओकरे उतना दिमाग नाई ना भैया, तो बोल दीस, आ तू बुरा मान गयो। जाओ भैया, इतना दिन बाद आया हमरे घरे, तो रिसियाई के चला जाता है। हमें तिनचो अच्छा नहीं लागत बा भैया, रुकी जा भैया, रुकी जा। ठीक है मम्मी जी, मैं आपके कहने पे रुक रहा हूँ, नहीं तो मैं यहाँ 1 मिनट भी नहीं रुकता। हाँ हो गवैया, बैठा भैया बैठा, जाइत है हम बढ़िया तरीका एकदम मस्त, चलत है मुर्गा बनाओ मुर्गा, अब बढ़िया मस्त बनाओ भैया, बैठा तो बैठा, अबे 5 मिनट लागे हमें, ज्यादा देर न लागे बनावे में, बैठा अबे हम बनाए के लेके आत है भैया। बढ़िया आराम से रहो भैया आज, अब बिहान होली होली मनाई लिया, तो ही लागे जायो, इतना दिन बाद आया हो। हाँ हाँ मम्मी जी, ठीक है, आप उसे जाके समझाओ पहले, जुगुर छल्ला को पहले जाके समझाओ। हाँ भैया, ओका हम समझाइ दियब, तू टेंशन काहे के लेत है भैया? अब हम ही आगे जात है, ओका समझाइ दियब बढ़िया से, टेंशन न लिया तू। क्या बताएं यार, मेरा तो एकदम दम घुट रहा है, दम। ना तो यहाँ पे पंखा है, ना एसी है। पता नहीं कैसे रहते हैं ये गांव वाले यहाँ पे, इन्हें गर्मी भी नहीं लगती। गर्मी के मारे मेरा दम घुट रहा है एकदम से। का रे दखिनाही, ई कवन आए वाला रहा बाय मोटका जिज्जी के मोहरवा पर ढोंका लगाए? देखन त उ शहरी लागत बा, शहरी बांदर। अरे ललका जिज्जी, बांदर वांदर ना कहा, गवैया हुए गवैया, मोटका जिज्जी गवैया हुए जानियो। जुगुर छल्ला बहिनी के आदमी हुए, ये नहीं तो हुए जुगुर छल्ला बहिनी का आदमी। बरतियन देखे ना आए रही तू, ये नहीं हुए जुगुर छल्ला के आदमी, ये नहीं हुए। ता और का ललका जिज्जी, एतनी हाली तू भुलाई गई, भला नाई पहचानी पाई, बरतियन देखे ना आए रही हो बियाहवा में। अरे नाही हो दखिनहा, हम कहाँ रहे हो बियाहवा में, नैहरे चली गए रहे। हाँ जिज्जी, मनही हुए, मनही हुए वाला रहा है, जाना अबहीं आए हैं, कुछ देर हुए तब आए। अरे दखिनाही, बहुत बढ़िया मौके से आए हैं, है जान ले। चल, गोबर ओबर घोर लिया जाए बाल्टी, और लाई के कंदई से इनका नहुआए दिया जाए, गोबर और कंदई से होली बढ़िया के मनाई लिया जाए। अरे नाही ललका जिज्जी, शहर में रहे वाले मनई हुए, अब कहूँ गोबर कंदई छोड़ दिया जाए, कहूँ गुस्साई गए तो का हुए? रहाई दिया हो ललका जिज्जी, गोबर ओबर छोड़े का। आ तुहू दखिनहा जवन बकतही करा थी, का गुस्साई जइहैं? होली हुए, का गुस्सइहैं? चला जिज्जी, चला, चला तो फिर ले आवा जाए बाल्टी में घोर के गोबरा ओबरा। गवैया, ए गवैया, ओंघाई गया? अरे नहीं मम्मी जी, बोलिए, बोलिए। चलो भैया, चलो, खाना तैयार बाटे, हाथ गोड़ धोई लियो, चलो खा लियो। हाँ, हाँ, चलिए मम्मी जी, चलिए, आ रहे हैं हम, चलिए। हाँ भैया, हाँ, चल रही हम परसत तोहरी का हाली, हाथ गोड़ धोए के। अरे नमस्ते जीजा, नमस्ते, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और बताइए? अरे और सब बढ़िया बा जीजा, अपन बतावा, मजे में है? हाँ, हाँ, हम बढ़िया है, बढ़िया है। हे ललका जिज्जी, ज्यादा टाइम ना लगावा बातचीत करे में, आ नाही तब आ जइहैं मोटका जिज्जी, तो सब होई जाए मामला फेल। अब गोबर फेंक दिया ही लागे, कनई मनई छोड़ दिया, नाही तो छोड़ के मिले ना। बहुत बढ़िया मौका बाटे। हाँ रे दखिनाही, हाँ, चल तो एक बाल्टी बहरी से डाल पीछे से, एक बाल्टी हम आगे से डालत हई। और बताइए जी, क्या हो रहा है? अरे सब बढ़िया बाय जीजा, बस ये होली के माहौल बाटे यही सही थी और का। होली की तैयारी सब चलती बाय बढ़िया एकदम। हाँ, होली तो है ही। अरे छोड़ दखिनाही, छोड़, का लखत है? हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। अरे, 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 ये क्या है जी? ये क्या है? ये क्या कर रही है आप लोग, हैं? ये क्या कर रही है? ये क्या है जी? ये क्या है? ये क्या है? ये क्या कर रही है आप लोग? ये क्या डाल रही है मेरे ऊपर? अरे बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। ओहो, छी, छी, कितनी गंदी स्मेल कर रहा है। क्या है ये? क्या है आप लोग डाल रही हैं मेरे ऊपर? छी, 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 छी। अरे जीजा, गोबर आई, गोबर। शुद्ध गाय के गोबर हुए। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। छी, छी, कितने गंदे हो तुम लोग। गोबर पूरा मेरे मुंह पे डाल दिया है। छी, छी, छी। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। छी, छी, दिमाग खराब हो रहा है मेरा। और आप लोग गाना गा रही हैं। छी, छी, छी। आहि रे मोरी दैया। का रे ललकी दखिनाही, ई का रे, ई का कइ दिया तन्हने? गवैया के ऊपर गोबर लाई के डारी रहे, हाँ? हैं? अरे चल दखिनाही, चल, भाग, भाग, भाग। नाही तब्बे मोटका जिज्जी लटार लटार मरिहैं। चल भाग दौड़ के हियाँ से, भाग। अरे रुकी रहा, रुकी रहा। कहाँ भाग गया दोनों जनी? रुकी रहा। अरे भागा ललका जिज्जी, भागा, दौड़ के भागा। ए भैया बहिनी दीदी लोग, ज्यादा हंसत ना जा। वीडियो नीक लागल तो वीडियो का लाइक कर दिया जा। और हाँ, वीडियो का अपने नाते रिश्तेदार के लगे शेयर भी कर दिया जा। और चैनल पर अगर नया हुआ तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर दिया जा। और हाँ, सभी दर्शक लोग का हमरे पूरी टीम की तरफ से हैप्पी होली।